या गाँव के मैं छोड़ देता ही। नहीं तो उखाड़ के फेंक देते हैं। कतौ ऐसे रास्ता चलत रही थी, मछियार रहत हैं सब जने, तू ऐसे घूमत रहत है। मछियार रहत हैं, इनका देखा। रंग बदलत या भौजी। मैं सुना, वह निहा दिया इनके, जैसे कहा गाय के बीछी क नौ नौ आड़ा। एक जने हमरे बाटे, सारा दिन घूमत रहत हैं, न कुछ काम करे का, न धाम करे का, घूमत हैं, नइये घूम के तकड़ी हैं, रोब जमाई हैं, सारा दिन मोबाइल में बिजी रहत हैं। के न भौजी? जाने कैसी बात। का भैया? के बरबरात ये है? का करे, एक जने हमरे यहाँ सारा दिन घूमते रहत हैं, इतना दुआरे घास जाम गया बाटा, ई ना है कि कीड़ा बिच्छी आए, लड़किया है नान के उचार डाई, साफ कई डाई, कुछ करबे ना करते हैं भैया। का करबू, जब निकम्मा निकल गया त का करबू? कब आऊ नैहरो भौजी? 3-4 दिन होइ गया है। हाँ, उहे जब आई जाई देखी दिखाती ना रहू। हाँ, नैहरे गए भैया, नैहरे गए सुकून रहन ही, फिर आई गए ही। हाँ भाई, देखा नैहरे में सुकून रहबे करे। हाँ। जौन देखा जौन सुख नैहरे में है, ससुरे में थोड़ी रहे। हाँ। अब ससुरे में तो भाई काम धाम तो करही न पड़े, जनती नहीं है। हाँ भैया, का करी? अच्छा भौजी, कहत रहे। हाँ। जब ऐसे आवत जात रहे ना, जब तोहका देखी त बड़ा नीक लागत हमका। तो का कहत रहे, भैया? नंबर उम्बर मिल जाए का आता है? ठीक है, नंबर जो हमरे एक जने सुंघियावत रहत हैं, मोबाइल चेक करत हैं हमार। अरे वो जानी न पइहें, दे देबू, जान थोड़ी पइहें। आ देखत हैं मोबाइल गया। अरे मोबाइल देख। रतिया में लेटत हैं तो। तू चाहबू तो ना जान पइहें। जान जइहें भैया, बहुत लड़ाई हुए हमरे घरे। हम तो कहे दे दे तू नंबरवा। लड़ाई हो जाए तो। ओ, हम घसिया उचार ले, देखा। हाँ, उचारत है। तो फिर का करी, फिर जाई हम? मतलब नंबर न मिले हैं? का बताई भैया? अच्छा भैया गा कहाँ है? कतौ गा होइहें, छुछुआत होइहें। का उनके काम आया है? बताए, उहू दिन तोहका बताए भैया, ध्यान देबे नहीं करतू तो छुछुआइए हइये। का ध्यान देई? का ध्यान देई? हाँ, कौन ध्यान देई? अरे भैया के ऊपर आए ध्यान बने खियावत ही, कपड़ा लत्ता धोवत ही, और कौन ध्यान देई भैया? नहीं, बात तो सही कहती है भाई। हाँ। अरे बहुत पसीना वसीना होई है। गर्मा तो है हियाँ, का करी? अरे देखो ना, कीड़ा बिच्छी काट ले तोहरे। देखत तो है नान नान कीड़ा चलता है हियाँ। तो मतलब भौजी फिर नंबर न मिल पाए था यार। नहीं भैया, नंबर कैसे देई? घसिया उचरवा ले। उचरवा ले तो अच्छी बात है। अच्छा बात है, नंबर मांगत है कि देती ना, कहती है उचरवा ले। अच्छा, उचरवा ले कुछ देरी, बतला उतला, फिर देखब नंबर वो भी ना। मतलब दे देबू नंबर? हाँ। चला ठीक है, तो ठीक है, फिर जात ही हम। हाँ। बाद में मिली फिर, हैं? ठीक है। ठीक है ना? ठीक है। यार, नीक तो हमहू के लागे, लेकिन का करी, कैसे यार, तू कइला काम ये ना समझ में आवत। ओहो, रहा नहीं जाता। का करी, सबर ही ऐसा है। कहा था, चला लिया चली तू का। ना भाई, हमारे बस के ना भाई, हमें डर लागत है। डर लागत है, डरातो रहबे फिर, ता बियाह हुआ होई ना पाए फिर। भाई, तू भाई, तो काम ठीक सेट होइए, अपन सेट करा। हमहू कतो आरी बगली देखब का करब। जात ही देखी, अगर नंबर मिल जात, तो आज नंबर लेके आऊ, तोहूँ देबे। हमें बस करावे भाई, तू बस लाया, समझे? तो बाद में कहा कुछ दिन हमका फिर। हाँ, ना कहा, जा। ठीक है, चलते फिर, हाँ? जा, जा, जा। जय राम जी की। जय राम। चलो खाना देता हूँ, भूख लगी। आ गया घूम के? कहाँ घूमे गए रहे तू तो? कहाँ गए रहे इतनी देरी से? अरे खेतवा में गए रहे वही धनवा के। दोपहरियो में खेतवा में गए रहे घमवा में? और का, संझा चलते तोरे साथे बैठ के बतलाए होए का, दोपहरियो में गए बिना काम करे? बहाना मारा था, तू कब का निकला है घरे से? तब आइनवा निकले, वहीं वैसे दो चार दिन रहन बतलाए लागे। खेतवा में ना गए, हम तो देखे खेतवा में ना रहे, कतौ गए रहे, झूठ बोलत है। अच्छा, बजरिया गए रहे? हाँ, आया ना लाइन पे। तो? चला ठीक है, गुस्सा जिन। हाँ, ये कह कह के तो एकदम उहे कैले है, गुस्सा न, गुस्सा न, बतावत हा। सारा दिन घूमते रहत है। खानो बनाया है कि नहीं? नाही, खानो ना, ना बनाई ही, ना बनौबे करबे। हम जाए बनाए ली। जा बनवा। तो चला, हम बैठी रहा, बेना हौकत रहो। नाही, बेना ना हौकब, तोहार बहुत नीक सहुरवा बाटे ना, बेना हौकब। कौन सहुरवा, इतना मयात तब हो? सारा दिन घूमत रहत है, मयात है। का भका गुस्सा में कथक बाटू है? कहाँ गए रहा सारा दिन? का बा, हम ना नीक लागित का तोहका? अरे नीक यार, तब मैं आई था, तो हमको नीक है, तबे घूमत रहत है कुल। चला ठीक है, अब ना घूमब बस। अबहीं कह देता है काम है, बाद में फिर करे लगबे। नहीं, बिल्कुल ना घूमब, तोहरे लगे रहब, चला। देखा तनी तोहका। चला, चला, उठा। चला, बनाउब ना लेकिन खाना। का हो, बहुत काहे खुशी है हो? तोका ना पता है का? अब पता हो तो काहे पूछबे करी? दरअसल वो ना, जौन टकलहवा है। वो टकलहवा, मुंडावा? हाँ, हाँ, हाँ। जेकरे मुड़वा में बरवा ना है। तो? उनके मेहररू अकेले है, आज हमका बुलाए हैं। कहो? नंबर दे खातिर। हाँ। हाँ। यार, कहियो तोका नंबर दे दी थी यार। अरे यार, वैसे गए रहे, एक दिन मांगत रहे। हाँ। और कहिन ठीक है, हाल चाल लीन जे, एक दूसरे बतियाओ जे। अच्छा, अच्छा। हाँ। यार, डेराने ना तू? अरे यार, डेर केथा का? हम सोचे यार, डेरान हुए, पकड़ ठूंसे न लागे, मेरे मुँह ना आ गए। नहीं यार, केथा का डर। लेकिन एक चीज है शिवम भाई। बताओ भाई। जौन ई टकलहवा है। हाँ। यार, देखा ओकरे मुड़ी में बार ना आया है। हाँ। लेकिन यार, मेहरारू गजब के पाए है, माने के पड़े यार। हाँ, ये मुँह जात रहे कहा यार। पता नहीं ओकरे नसीब में कान का हुआ यार। वह तो देखा था, अब तू इतना नीक होता है, बियाह नहीं होता है ससुर। किस्मत है, अब का करे। का जानी कैसे हमारे धनवा के रोग लाग जाता है का, तो हरियरात ही ना बा। कहो फुलझरी भौजी। हाँ भैया। का बात तू हियाँ धनवा खेतवा में बैठ के करत है? ये धान देखे आ रहे हैं। अरे इतनी नीक सूख बाटू, घर में ना रहा, तू धाने खेते में चली आए बाटू, पता ना का नीक करे। लइके चाटब धान चावल होए खाब ना का। अच्छा। तू खेती के चस्का लागा है? का करी भैया, बिना खेती में होए कौनो चीज? खेतिये में तो सब होत है, तबे तो भोजन मिले। हाँ, ई तो बतिया सही कहत है। हम तो कहत है तनिक अपने चेहरवा वेहरवा के ध्यान देवा करा, ही घामा माग रबात यह। का करी भैया? कहाँ गए तोहरे ओए? मरे एक जने घूमत होइहें कतौ। घूमत बाटे। हाँ। हम तो कहत है छोड़ा, हमरे साथे चला। फालतू बात न करा करा। अरे घूमे टहरे कहत है, ये का ना कहत है, एकदम छोड़ दे। अच्छा, इतना निक के हमार मनसेधू छोड़े कहत हा। अरे मुड़े में एक बार है ये नहीं ना, बताओ कि इतना हाँ, निक के। बार ना, ना चाही ना, बा चाही ना रहा है बार। हाँ। मयात हन बहुत हमका। का हो? और का? अरे हम उनसे ज्यादा मयाब। नाही के उनकी तरह हमका प्यार न दे पाए। अरे राम रे, चला ठीक है, फिर कइ लिया आप काम। हाँ। का बता, हियाँ दाल गलबे न करे, चली देखी और कतौ। हाँ जा, फालतू बात हमसे न करा करा भैया। काहे इतना गरमाती यहाँ फिर? का करी? जा, अच्छा वैसे बतिये करत हा। चला ठीक है, कइ लिया आप काम। के भौजी? हाँ भैया। कैसे प्रेम आ रहन, का करे? आ रहन, ऐसे धान देखत रहे, आ रहन ऐसे नहीं। का बा, तोसे कुछ कहत रहन का? नाही, का कहिए। अरे हम कहे का बतलात रहे, इतनी देर से देखत रहे। ये सब हाल चाल पूछत रहन है, कहन भौजी कब आऊ नैहरे से। बताए है, ये सब हाल चाल पूछत रहन और का कहिए। और कुछ तो ना कहत रहे? नाही, हमरे उनके पूछत रहन है। अच्छा भौजी, कहत रहे नंबरो जौन कहे रहू देइ क्या, नंबरो मिल जाए? नंबरो लेबे? नंबरो हाँ चाहत रहा। अच्छा नंबरो दे तो देब तोहका, हाँ। लेकिन कौनो दिक्कत तो न होए? कौन दिक्कत होए? ये देखा यार। अरे हमरे मेहरारू से बतलाता था। कौन? हाँ, हम तो कहते हैं मारा एक। ए। ए, का बा? अबे हे, अबे हे, का हे? सुन बे ता। हाँ, काहे बतलाता है? काम करे दे उनका ना। अच्छा, ये बताओ, का तोसे गलत बतलाने? इनसे पूछ ले। ई बतावा। हाँ, वही तो आवत है, नंबर देखत है, मैं हम का कहत है, सुन बे ता, हमसे कही ना कि टमाटर की चटनी खाए के मन कहत है, उहे हमसे मंगाए रही टमाटर, उहे लेके आ रहे। अपना दिन में घूमत रहबे, लेके देबे ना। हमसे ना मंगा सकती हो? होश में। होश में तू रहा। पहले इनसे, कबे है? सुन, सुन, सुन। हाँ। ते का जाके बताए है? अच्छा भैया, का बताएन तोसे, ये बताओ। का बताएन? कुछ ना बताएन, जौन देखेन उहे बताएन। तो हाँ, का तू गलत देख ले है? बताओ। का देखे बताओ, का देखे? अब तो मान अरे तू मारे लाग गया, कुछ सुने हम का भौजी, भौजी ये बताओ, का तोसे बतलात रहे हैं? कुछ तो ना भैया। तब ये का मोल ढाई मोल लेके गरमात है ज्यादा। तू हियाँ से निकल ना। हाँ ठीक है, निकलत ही, लेकिन पहले सोच समझ लेकर ओकरे बाद बात कर करा, ठीक है? लेकिन तू हमरे दुआरे ना ओकरा कब हो। हाँ ठीक है, ऐसी बात, लेकिन हमरे दुआरे कहीं तू जिन जाया। तोहरे दुआरे हम ना जाए यार, चला। बिना आए तहा बीते ना। हाँ। बात करता है। हम तो कहते ही ले आवा लाठी धाई खेंगाए के करी। अरे जौन हेंगावे के बात करता है। जब तू ना रहते ना, एनहू आवत है। हाँ। हम ना आई भैया, कबो ना आए। एकरे पहले हमका देखे अपने दुआरे। पहले ना आवे, तब वहीं 1 घंटा एक बतियात रहेन। एकर मतलब तू हूँ। सुना पहले। तू ना, इनका पहले गांजा। गांजा ना, हमार बात सुना। 1 घंटा पहले, 1 घंटा पहले की बात करता देखा, फिर तोका उलझाएन। उलझावत ना है ना, पहले बात पूरी हो जाए। 1 घंटा पहले तोका हम मिले रहे, वही दुकान पे चाय पियाई कि नहीं? लेकिन वो बतावत तो है, तू हियाँ बतलात रहे, हमको लगता है का? इनका बात मन में जोन देखे, ओका मन में। हम तो नहीं देखे। नहीं, का देखे तू? हाँ। तू काहे बतलाता है? कहो, ई बतावा, तहार पड़ोसी यही, हारे गाड़े भौजी खालो ना ले सकी? नहीं ले सकते। ना ले सके? नहीं। चला ठीक है भाई, ऐसी बात यह तो कौनो बात नहीं। हम खुद ही देखभाल करे बिन उनका, ठीक है ना? ये तो कहते हमका देखबे नहीं करते। और पूछा जी। हम देखी बताई। देखिया? हमरे मेहरारू अब देखिया? आ, तू ओनहित कहीं कि केउ देखबे ना करते, हम कहे मैं देख ले तनी के। अब तू देख। बुराई करत रहे उनके से। नाही, कुछ ना करत रहे है। सुने? अरे, हम कहाँ कहत यार बुराई करत रही? अच्छा, निकलना ना भाई, इतना मारब ना कि पहचान न मिलबे। चला, ठीक है। तो पड़ोसी है गाँव के, बिना छोड़ देता है। नहीं तो उखाड़ फेंक देते हैं। कतौ ऐसे रास्ता चलत रही थी, मछियार रहत हैं सब जने, तू ऐसे घूमत रहत है। मछियार रहत हैं, इनका देखा। रंग बदलत या भौजी। भाई निहात है। रंग बदलत या। रंग बदलत है। दिखावत है, काहे अंगुरिया दिखावत है? यार, और का दिखाई? मुँह लखे जिन तू बात। नहीं, नहीं, और का दिखाई? हेमू सुना, वह निहात दिया इनके जैसे कहा गा एक एक बीछी क नौ नौ आड़ा। देखा तो है हो, टुपकत यहाँ पे तक, अरे भैया, का आउत्या ना है, चला आवा करा। जाबे कि नहीं? ना चप्पल उतारे पड़े। इनका सबका भगा दे हियाँ से। रख दे सीधे चप्पल नीचे। बस ये चप्पल उतारबे, हम तो होई ततने मारी पड़ाक पड़ाक, तू सब ले मार।